आहा, बड़ा नीक लागत है, बड़ा सुंदर महकत है पतोह, तहार ब्रेड चटनिया। और ई जौन चहिया बा, पूरा कॉफी की तरह महकती है। आ बूढ़ा, या बूढ़ा, अरे त सुंदर लागत है त का मुँह टेढ़ करत है कुकुरवन की नाहीं? खाए लियो, खाए। अरे या बड़की जीजी, बड़की जीजी, हाय बूढ़ा के देख तू, मुँह त देख तू कौनी मेर बनावे, कुकुरी के मुँह बात बिदुअरे बाटी, कुकुरी के। जैसे सुबेर हुए खटिए पर से इनका चाय नाश्ता चाही, काम का न काज का, 2.5 सेर अनाज का उहे निहाद रहत है बूढ़ा टूढ़ा का। सुबेरे उठब, मांजब, सैतब, गोबर पानी, यही जान लिया 8-9 बज जात ही। इनका भिनौखा चाय और नाश्ता चाही जरूर से जरूर। बैठे बैठे हुकुम डलावे कह दिया बूढ़ंचा का, त बहुत तैयार रही है नाही त। अरे या बड़की जीजी, यह त ना कहती जाई दुई बोझ घसिया काट लाई, घसिया। बैठिन रहिए, बैठे बैठे न जानी केतना खात ही, न जानी कौने पेटे में अमात है। ए भातार काट, चुप। हमार बेटा में कमा कमा दिया ता त खाब न त खाब, चलब तोहर घास काटे, घास ना त पात काटब। जा तीन जनी यहाँ काट लावा एक एक बोझ, नहीं त अबहीं मारब दुई कुबारी सुधर जाबू। तोहार दुआर रखाइत है, कार न करब कुछ। एका समझ लिहू, जान गए कि नाय? सब दिन हमही करी, पहुड़े पहुड़े सब जनी चला खा घरही में। जा बूढ़ा, तू तो गजब यह। तहार बेटवा कमात ह त का हमें सबका अपनी अंगुरी पर नचाउबू, अंगुरी पर? हाँ बूढ़ा, इतना हमहू सब हई, उ ना होई गए ही। जान गऊ, तोहरे अंगुरी पर ना नाचब। हाँ बूढ़ा, समझियो, जौन मुँहे फाटे गारी दिए लागियो। गारी देबू त हमहू गरियावे जानी थी, एका समझ लिहियो। या दीदी, दीदी हो, चलत त बाटू, यस न हुए, अम्मा हरे भौजी हरे भगावे लागे घरा से। दाई त बहाना कइके आवा गा रहा गवा, त फैसला वैसला कराए के अम्मा प्रधान वरधान का बलाए के सब फैसला वैसला कराए के सब लिखा पढ़ी के साथ पठाई ही। अब की जो चला जावा जाता, अब की कौन बहाना कीन जाए? आय दीदी। ए बहिनी, कहाँ तू न जनी सिधार दे बाटी, लेहे बिया। अबहीं 10 दिन भवा हाला भाला कइके सब पठाएन। इनके सास आई रही, ससुर आवा रहा, मनसेधू आवा रहा, सब केहू आवा रहा, सब हाला भाला कइके पठाएन। ए बहिनी, फिर दू जनी सिधार दिही, आखिर भवा काव? हे भगवान, ई तौ गजब होइगा। मन एक रोटी हमहू बड़की जिज्जी, ललका जिज्जी खात रहे सुख से बैठ के, उहौ ना इनके भातार काटिन के मारे मिले खाए का। चली हैं छाती पर के पीपर बन के, फिर ये भातार काटिन इतना हाला भाला कइके पठाइन के मारे गरियाए ना, नहीं तुका लइ जाके वही थाना में टंगाई देबै, यही कराई देबै, वही हाथे गोड़े ताप बेचारे जोर जोर गई। न जानी का भवा फिरे भागी हैं बहिनी दुइनौ। अरे फूलमतिया त चिंता ना करे, एकदम से चिंता ना करे, हम पूरा जुगाड़ हेरे बैठी ही। हरदम त छये महीना के ताई जात रहे, अब की एकदम से चलित है। अब ससुरे जाइन का नहीं ना, जान गऊ। सही मा दीदी हेरे बाटू तू बहाना। अरे दीदी भले किहू, हमरे त बड़ी जोर डर लाग रही दीदी। अब हम काव चल के बताउब अम्मा से भौजी से, कवन बहाना करब भला। चला तही अब्बे कहि देबै कि अम्मा हो, उ छिन्नी काटा हमका बहुत मारत है, बहुत गरियावत है। छोड़ैया बाय, छोड़ैया। कहत है जा भाग जाए अपने घरे, हम तोका छोड़ देबै, हम दूसर मेहरारू ले अउबै। यही से अम्मा हमा मार के घर से निकाल दिहिस। 3 दिन होइगा खाए नाई ना। जब जानि गइन कि हमें हालइ न दइहें घर मा, तो वही लागे फिर भागि आएन। हियाँ का हम कहेन अब जाई, कहाँ जाई, केकरे घरे जाई, कहाँ रही? ऐसे अच्छा नैहरन चली जाई। तब आएन अम्मा, ऐसे ऐसे चलते ही बहाना मार दिया खूब बढ़िया, ठीक हुआ, ठीक हुआ। तू का जानो, तुम्हें कुछ पता हुए तबै तो। वाह रे दीदी, तू तो बढ़िया डरामा करे जाना थू। अब का कीन जाए दीदी, यही जान लिया, एक एक खरिका बर्तन मांजे के पड़त, एक एक लोई आटा सान के रोटी बनावे के पड़त, यही जान लिया, जियरा उबिया है, जात है उबिया है बनावत खवावत। हमार तो करवा करे के राम देखाते, मने नहीं कहते। हियाँ भौजी हरे है, कई कई लिया थी सब टहलिया, खटिया पर खाना आई जात है, बड़ी मजा आवत है नैहरे में रहे में, यही जान लिया दीदी सही में। अरे फूलमतिया, का बताई बहिनी, करवा करे का हमारा नाही मना कहत कुछु। इहे मना कहत है, चुपाई मारे पहुड़ी रही बस। कुछु करी ना, खटिया पे आई जाए, खाई ली, बस खुसकाए दी थरिया। हियाँ है भौजी हरे कई के दिया थी, बनावा थी, आ परस दिया थी, रही जाके दई दिया थी, खाई ली थी। अब बढ़िया चैन से सोई थी, दिन भर घूमी थी। अब ना जौन है करी थे, ज्यादा बोलत ही तो अम्मा चार बात सुनौबो करत ही सब जनी का। ऐसे हियाँ कौनो चिंता नहीं रहत है। अब हुआँ का कीन जाए रे, हुआँ तो करइन के पड़े, चाहे जैसे करे के पड़े, चाहे रोए रोए कीन जाए, चाहे गाय गाय से अच्छा घरे न छोड़ दीन जाए, जहाँ जब कुल घरे रहें, एकदम से छुट्टी कइ दीन जाए। ए भगवान, ई हम का सुनित है दादा? हे भातार काटिन एकदम से छोड़ छोड़ घरा आपन चली आवत हियाँ है। यहाँ हमरे बड़की जिज्जी ललका जिज्जी के छाती पर के पीपर बने। इनका सबका अब ससुर में रहन का। चली तुरंते बड़की जिज्जी से बताई कि आवत यहाँ, आवत बड़की जिज्जी भाई 10 दिन ना भवा गए, आवत यहाँ डाची आरे दू जनी। अरे वाह बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। ई का बा बहिनी? ई काहे ताए दखिनाही गोहरावत है दादा? कवन विपत फाट परी बहिनी? हाँ बड़की जिज्जी बहुत परेशान लागत है दखिनाही। अरे देखा तो बड़की जिज्जी का है गोहरावत है। अरे वाह बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे का बा रे दखिनाही? जा हियाँ आही मोहरा बताओ जाओ। आवत ही जिज्जी, आवत ही। ये का बा रे दखिनाही, इतना जोर जोर गोहरावत हस? का भवा रे? ये बड़की जिज्जी, हम तुसे का बताई? अरे बड़की जिज्जी, गजब होइगा, गजब। अरे का गजब होइगा रे दखिनाही? का भवा रे, कुछ तो बताउबी। अरे दखिनाही, अरे बहिनी, हमार बुढ़ऊ ना चटाए तो ना गा। अरे खेतवा में रहा वही बहिनी। अरे चल देखी तो। अरे बूढ़ा, तू तो नाही न बोलतू, तबे ठीक रहतू। तुहका के बतावत है काव? जब तू बोले बिना दुबराने बाटू। अरे भातार काटा, का वही का गोल गोल घुमावत हू? हमरे पेटे में ऐठा लाग, पेटे में। बताऊ तू काहे नाही हमरे झाड़े लागत है? जाई हम पहिले झाड़े कई के आई। हाँ दखिनाही, बताओ बहिनी, काव भवा? बताओ, जियरा हमरा बहुत घबरात है। आखिर का होई गवा? बताओ तिसे नाही। अरे बड़की जिज्जी, वही दुनो जनी नंदियाऊ जवन बाटी अपने, आवत यहाँ आवत वही रहिया में देखे ने। अरे बतलात रही दुनो जनी, जाना चुप्पे से आवत यहाँ झगड़ा लड़ाई कई के, उनका हुआँ रहे के मन ना कहत है, यहाँ बैठे बैठे खाए के पावत ही ना, तो ऐसे यही का याद ज्यादा आवत है बन के, यही ताई चल परी यहाँ हुआँ से। ई का कहत यहाँ बहिनी, पूरा आवत यहाँ में दू जनी, आवे दिया। अबहीं 10 दिन ना भवा, हाला भला कई के, सब फैसला कई के तो पठाएन कि अब हमरे नंदिन का मारे ना, उनसे उछिन्नी काट ऐसे। सब कुछ कई के तो पठाएन, दारू शराब का सब काहे का लिखा पढ़ी भय कि अब दारू शराब ना पीबे, तब वह काहे के ताई आवत यहाँ, आवे तो बताई अब भाई, भतार काटिन के। जवन चली यहाँ हुआँ से खावा घर जौन मनई कहत ना भुलाती ना, तो ऐसे ना खावा घर ना भुलात। अरे बड़की जिज्जी, यानी के तीनों जनी के पीछे तपे सबई और ना उबारा जाए, कौनो लायक ना छोड़िहैं, भातार काटिन, फिर ना छोड़िहैं। आवे तो अब्बे इनके बतावा जाए। हमार तो कहा मानतू बड़की जिज्जी, तो वही पाड़े लाठी लेके खदेरतू कि डुड़ुही के अंदर हलई ना दिहू इनका सब जनी का, एका जान लिहू। तीनों जनी भातार काटू, पहिले फैसला बना लिहू घर से भगावे का लाठी लइके। तोहार तीनों जनी के तरी हिम्मत, अबहीं हमार बिटिया पहुँची नाही, कौने दुखे सुखे आवत यहाँ, कौनो पता नाही ना। तू तीनों जनी लाठी लइके भगावे का उ बांध लेहे बाटू। अतना तार सबका उ हिम्मत होई गे बाटे। हाँ, तब आवे दिया बूढ़ा, अब्बे सब पता ही लाग जाए कौने दुखे सुखे आवत यहाँ तार बिटिया। छन्ने काटा हमका बहुत मारे से, कसमिया खाए रहा, दरुइया ना पीबै अम्मा, लेकिन उछिन्नी काटा दरुइया नाहीं छोड़ी सी, दरुइया ही पी पी के मारत है। अरे आ मोरी अम्मा, अरे आ मोरी अम्मा। अरे बिटिया, रुआवा ना, ओका भगवती माई धरत ही, ओका हिम्मत कैसे परी मारे का, आय? कैसे मारिस उ उछिन्नी काटा? आ तोर ससुइया कुछु ना बोलते, उ भतार काटी जौन बा मोटकी, उ कुछु बोल ना सकत तुहका कि का करे के मारत हा बेटा? एतना एतना लिखा पढ़ी के साथ पठाएने, लेकिन तबो यही से कहत रहेन एकरे थाना पुलिस कराए के पठाई, जेहल कराए दी, जेहल का भगौती काटे का। लेकिन हमार पतोहिया जौनी है, ये एक्का हमार कहा नाय मानी, कि एक्का कहा माने हुए। अरे मोरे अम्मा, बूढ़ा कुछु नाहीं बोलती, पीठ पीछे सिखावती बेटवा का कि मार के निकार दियो भैया, तोहार दूसर बियाहवा कराई देबै बेटवा। पीठ पीछे बहुत कुछ सिखावती अपने बेटवा का। रुआवा ना बिटिया, रुआवा ना। उनका भगौती धरत यहाँ, उनका उल्टा टंगाओ, उल्टा। घबराए ना, घबराए ना, उनका भगौती माई जौन धरती हैं, हैजा कटऊ का। ना उनका उल्टा टंगा देहन, फांसी पर चढ़ुआ देहन त कहीं घबराए ना वै। निकरिहैं कैसे वै? और कैसे निकरिहैं? उनका हिम्मत का परी निकारे का? उनका ये परी हिम्मत ये है? ए हे लखा, जवन तू दू जनी मगरमच्छ के आंसू बहावत यहाँ ना, चुपाई मार के जौने गोड़े आई है वही पैरे लौट जा। जैसे आई है, ना तू लोग एक लोटा पानी पूछब, ना तू लोग का बैठे जगह देब, ना तू लोग पहुड़े जगह देब। जैसे आई है वैसे अपने घरे के चली जा, नहीं अब मार लाठिन, मार लाठिन तूर तार के पहुड़ा देब एक एक जनी का। एका बता देता है कि त दू जनी चली जाऊ, हमसे आई बाटी हियाँ काला भरे, अबहीं 10 दिन भवा, 10 दिन भवा पठाए। अरे करम करे के परत है, ता ससुरे के रोटी मिलत है खाए के, ऐसे ना मिलते सुखे, सुखे ना मिलते ससुरे के रोटी, जानियो। झगड़ा लड़ाई करबू त अपने घरे ना तो सुलझाए सकतू झगड़ा लड़ाई। हियाँ आवत हूँ हमरे सबके खपड़ी पे हो रहा भूजे, सास ससुर से लड़के तो अपने घरे ना निपट पाऊ तू। निपट के आई, का करे झगड़ा कई के आवत हूँ हमरे घरे? चुप्पे चली जाऊ अपने अपने घर का, नहीं तो हमरे घरे पैठारी क्यों करना है ना। और ज्यादा करबू तब मार के खा दिया रहो। ए मोटका नाऊ, बहुत बोलियो जिन, यका बता दीत है हमारी बिटियन का, एक लोटा पानी ना पूछियो, और लाठी लेके खड़िया में खड़ी है का? अबहीं मारत मारत वाला दिया एक एक जनी का, बहुत मालकिन भाई बाटू जवन। का कहती है बूढ़ा, का कहती है? हमका जैसे लाठी से मार के पहुड़ाउबू ना, वैसे अपनी बिटियन का ना समझा सकतू कि बिटिया हो, ससुरे में दुख परत है, सुख परत है, सब परत है, सब काट के रहे के परत है। ससुरे के रोटी ऐसे ना मिलता है सुखे, बहुत कष्ट करे के परत है, तब ससुरे के रोटी मिलत है हो बूढ़ा। जानियो, हमहू सब है लड़ाई झगड़ा कइके कबो नैहरे जाई थी तोहरे घर से, जवन इनका दू जनी बताए बाटू चली आवत थी, गोड़ उठा लिया थी, टुपुर टुपुर कइके हमरे घरे रहे के जरूरत नाई ना। फिर सब दिन हम या नहीं दुई जनी के देखब, हमरे सबके लड़का बच्चा नाई ना, दुई ठवर तीन ठवर हमरे यहाँ, दुई ठवर तीन ठवर लड़की के यहाँ, दखिनाही के यहाँ, हम आपन देखी खर्चा कि अनका देखी दुई जनी के, बतावा। हमार सबके मन से धोए बहिरे कमाए कमात मर जाता है, दुई ठवर घर नाई बन पावत है, घर बन पावे। ये एक ठरी कोठरी में दुई तीन जनी गुजारा करी है कौनी खान, ये नहीं सबके चलते। इतना दिन ले बियाह केहन, गवन केहन, तो हमा कैदी भय रहन, सब पटायन भरन। अब चली हमका सबका जिंदगी फिर हो रहा बूझी खोपड़ी पे लइ ले। हमरे बस का नाई ना, कह दिया अपन बिटिया से कह दे चुप्पे जाए अपने अपने घरे, नहीं तो ठीक है नाई ना बस। ई का कहतिया भौजी, का कहतिया तू? यस जिन कहा भौजी, वो छिन्नी काटे बहु हरामी है। ऐसे ना जाना भौजी उनका सबका। एक लोटा पानी ना पूछू, भगावे लागू, झूठ ना बोलित है भौजी हम। ठीक है, ठीक है, चिंता ना करा भाई, दूध के दूध, पानी के पानी अलग कइ दीत है। जब तोहका दुइ जनी के मार के खदियर देहे हैं तो अब फोनवा लगाइत है, जानिउ? अब पूछ लीत है का भा, कैसे चली आएंगे। हेलो, हाँ भैया, और हाल चाल सब भले है? हाँ हाँ भैया, हमारा भले बा। अरे भैया, बहुत जरूरी रहा, एक दाँव फोनवा केहे ही। अरे भैया, यह कहत ही ना कि हमरे नंदियो हरे दू जनी आई बाटी, का बा झगड़ा वगैरह कई के आई बाटी, कैसे आई बाटी, खुशी मनाएंगे भैया। अच्छा, तो एके मतलब झगड़ा लड़ाई कई के ना आई बाटी, हाँ? खाए पी के पहुड़ी रही, आराम कई के बस खाली बैग उठा ली, चली आई, हाँ? कपड़ा लत्ता भर के। चला ठीक है भैया, एक तान फोनवा केहेन हम। हम कहेन देखी तो कैसा है, दू जनी चली आई भाई, 10 दिन भवा हाला भाला का सब कई के पठाएन। और कहत यहाँ हमका दारू पी के मारत है बहुत, और तू दरुइया का कसमोत खाए रहे, दरुइया न पीबे। हाँ हाँ, तो ये वो है कहत यहाँ है सब। जनी। चला भले बाय, ठीक है भैया, भले ना पीते, भले बाय छोड़ दिया, अच्छी न बात है। मुला झूठवा तो सब जनी बोला थी। हाँ, काम तो करे कहा ना इनका सब जनी का। अच्छा, हाँ, तोरी बहिनियन के नहीं आशा लखत होइहैं, बना के दे दिए तो खा लिए। हाँ, हाँ, वह तो ऐसे तो चाहत ही, बना बनावा पाई जाई, खाई ली, और थरिया खुसका दी, चली सोई कि तो घूमी, ऐसे हुआ लखत ही। तो हाँ भैया हो, ससुरे में बिना काम के है, कहाँ मिले खाए का? का हम सब ही ना करित? अब एक दिन देर कइ दी, उठन देखा बूढ़ा का हमारी बोल कैसे निकसत है। वही लागे बूढ़ा धइके राशन पानी लइके चढ़ लइहे खोपड़ी पे एक महीना का। अच्छा, तो जौने पैड़े गए हैं, वही पैड़े का लौटा दी। चला ठीक है, लौटा देब। आ ना जइहे तो? नाही भैया, तलाक वलाक ना किहा, हम पठाई तो है, अब यही लगता है। इनका हालांकि तो जरूरत का बा कि हम घर में इनका सब जनी बियक ना उतारे देबे, खड़ी यहाँ बियक ले ले वैसे। और वैसे अब खदेरी तो है इनका। चिंता ना करा तू, फैसला वैसला ना करे के बाय। लिहो बूढ़ा अपनी बेटा में करतूत, हमरे घरे इनका सब एक सेकंड के पैठारी ना, जौने पैड़े आई बाटी वही पैड़े लौट के जा कह दिया। हम रहाई ना दिए इनका सब जनी के, एक्को जनी के ना रहाई दिए। दू जनी चली जाए यही पैड़े। हमरे घरे के दरवाजा इनके सब दू जनी ता हरदम, हरदम की ता बंद होइगा। कब खुले? साल 2 साल पे 2 दिन की ता, 1 दिन की ता आई है, तब हमरे घर के दरवाजा खुले इनकी दू जनी ता। और हरदम की ता बंद है। रोज रोज ना कि गोड़ उठाओ कुकुरवन की ना पहुँच जाओ और गोड़ उठाओ फिर चल दिया यहाँ से। ई काम ना हमरे लगे, हमरे घरे। हमरे घरे यहाँ साल 2 साल पे 1 दिन की ता, 2 दिन की ता बस। और हमरे घर से चली यहाँ बस चुप्पे।